तोसे बने वाले ना। का भा? तू जान, हमसे इतनी बड़वारे घरे के बिटिया, तोसे हमसे गेहूं कटावत है। अरे, तो हम जानत ही भाई, बड़वारे घरे के बिटिया, लेकिन ई का भाई, इस तरह ना। अब यह चला काट लीन जाए। छोड़ के है, बस और काटे ही। 2 महीना बियाह भए ना भा, गेहूं कटावत आ तू हमसे। अरे का भा, अपने तो अटे का हुआ दूसरे के, यार, ना कटबू त के काटे। हमसे काटे ओटे ना गेहूं। काहे का? हमसे काटे अउबे नहीं करत। अरे हम बतावत है ना, चला काट लीन जाए, हम आहे तो हम तो इन करे वाला, नहीं के करे बतावा, के काटे? हाँ? अब कहत रहे कि जौन ना बियाह करे के बाद तो रानी बनाए के रख, तब नौकरानी बनाए दे हा तू हमरा। अरे तो अपने काम में वहाँ कौन नौकरानी रानी वाली बात है भाई, तो अपन काम है ना। हाँ? गलत गलत ना काटत, हम काटो पाऊ। या देखा या हम खाई पी के काटत है, ये काटत है। हमसे बनबे न करी काट। अरे जब कटबू तब बने ना, धीरे धीरे देखा, काटा, क्या ऐसा काटा देखा। क्या? धीरे से बना तो ना। अरे तो आधे पर से नाही, हमरे कहत है, हम देखा कैसे काटत है। जब गेहूं काटे ना तो कहत है भी ना बने। अरे भाई बेटा, जैसे हम यहाँ काटत ही, वो तरह काटा ना। धीरे धीरे सीखबो ना तो कैसे काम होए? हैं? अब हमरे तोरे माथे मूड़े बात के करे आए। उसी बने होने ना कैले बनाई। चला, इहे है, अबकी काट ले, फिर अगली बार मनई पे। अब अबकी मनई मिलत नहीं ना। का कहे रहे? कि जौन आप बियाह का तोका रानी बनाए के रखबो, तू बनाई ले एकदम नौकरानी। अरे तो भाई कहे रहे तो तोका रानी बनाए के रखब ना, काहे परेशान है? तो अपन काम आज कटबू ना खाबू का? करबू तब खाबू। मनइयो ना मिलत, हाँ। बताओ तो वही घर है, हेरे ना मिले तब मजबूरी में लिया जाए तोका। नहीं कोनो जरूरी नहीं है बहने तोका खेते लिया जावे का। अरे तो फिर देखे बकेल हम काटब कितना फैरा है बतावा। अरे बाबा हम काटब तीन करिया हो जाबा, बाल बना के ऊपर से काट दो। अरे करिया न होबे, जरूर है, काट ले, कोनो बात नहीं ना, तो खेतिया करा दे। कराए। कराए, हमर बाबू जाना, एक बार हमको सुबह हो गया, तो का खेतिया कराए दे दे। अरे तो उनसी का मतलब है? बहुत मतलब है, अगर उतना होत तो जाना, मनई न कह देते। बतावत तो वही भाई, जब मनई ना मिलते रहन है तो कहाँ से होए? मनई ना मिलते तो। ठिकाना तो नहीं ना काटा, वहीं से काटा। अरे तो इस तरह कटबू तो भाई घुसवा। तो तू अकेले तो काटा। तो अकेले हम कई दिन में काटब? काटा 4-5 महीने। हाँ? इसे तोड़ तोड़ सकती है। हाँ, 4-5 महीने देखत ही बदरी होती है, देखत ही कैसे है मौसम, बारिश ये सब बहिन जे। ऊपर ऊपर ये काट ले, जल्दी हो जाए। भुसवा गहुए का कहीं, भुसवा कहाँ से लउगी? ऐसा करी तू। कैसे कटे यार, देखा हम काटत नहीं है, ऐसे काटा। का हो? का भैया? नई नई भौजी से बियाह कइके लाया तो ये गेहूं कटावत है इनकी। अरे तो यार, अपने काम में महा कौन दिक्कत ही है भैया, अपन काम करे में कौन शर्म है, बताओ। अरे यार, अबे नवा नवा बियाह के या तू लाग सीधे गेहूं कटावे लागा। अरे ठीक है, नवा नवा बियाह करे ही, हो जानते हैं, लेकिन न कटिहे बहन, कटिहे न करिहे का, ये बताओ। मनई मिलत नहीं ना, का कीन जाए। अरे जगनी भौजी मिली कटावे बरे तो। अरे तो भाई तू कहे तो चला भाई, हमार कटा दे भाई, तू न सुनते काटे, अब हमार खुदे काटे का है। अरे यार, हम ना काट पाऊंगा। तो यह चीज ये ना तो भाई, तो ओकर साथ तू का अरे मनई है लेकिन काहे नहीं? अरे मनई ना मिलत रहन तबे तिनका लिया के का मनई देखी गाँव वाले का कहिए, नवा नवा बियाह के हमरे लागी देखी कटावे लागे। का कहिए गाँव वाले, गाँव वाले हमार कह दी है। हैं? गाँव वाले कह देत हो, हम ना लिया आई। गाँव वाले के कहीं पैसा देबे तभी के लिए। अरे पैसा देहे नहीं मिलता है यार, का रहे दो तीन जने के लगे। तो खाली नहीं ना देखत है, बदली बोली होती है, बरस, बरस दिए तो का होए? हम लाया करिए हो गई है तो। अरे यार, एक दिन मन्ना, 2 दिन में करिए हो गई है। देखत ही भौजी, इनका तो काम करावत। हम मेरे जाते हैं, काटा बोटा ना। अरे काट ले, इनके चक्कर थोड़ा है। करिया होइ जाबू। देखा। गाँव वाले ऐसन करत हैं। करिया होइ जाबू भौजी, काटू जिन, इनका काटे दा अकेले। का यार, ये करे देते भाई, भड़कावे आ गया कहाँ से? भड़कावत ना है यार, नवा नवा बियाह करे अब तू। अरे भैया, बियाह करे ना, तो कहन कि जाओ ना, तोका चला रानी बना के रखो, हमरे घरे नौकर चाकर लगा है। रानी का, देखा तो नौकरानी बने के रख ले। महीने ना बीते, गेहूं कटवावता है। अरे तो ये छोड़ के बा काट ले, ओकरे बाद फिर कौन कमो बा, घर ही तो बैठे ऊपर से बा। गेहूं काटत बनता ना, तबो कहता है ऐसे ऐसे काटा। अरे तो सिखबू तबे तो करबू, आज न मान ले, आज न करबू, 2 साल बाद करे के होगा। जब करे के होए तब वही तो कुछ दिन आराम कर ली। तो बिना सीखे कैसे करबू? जब सीखे रहबू तब। अरे बाद में सीख लेंगे, तनी पुरान हो जाइए तो। अरे तो भाई नहीं माने, ये कहा मजबूरी है यार, इसलिए क्या है? अब तू तो कहा था, तो तू नहीं सुनता है। अरे हम का करे, तू काटा। काटू जिन भौजी, तो काटे दा अकेले। का यार, तुम दिन चला आया था, भड़काओ। आज नहीं कहा संगिया आवत रहा था। वैसे तो आ काम है, मनई देखा का करे। वो देखे कटावत रहा, चला है घूम के, हम कहे देखी कैसे कटावत रहा। मनई के काम आटे सोचे के काम हो। अरे यार, सोचे ना यही। अंकल, ये का बड़ अपने अम्मी नाम ले आया है। अरे मम्मी की तबीयत खराब बाटे, नहीं तो कहे तो का कहे के न होता। हाँ, उतने बहुत अकेले काट के गिरा गया। जा भाग जा, इनका काटे तो नहीं चाहिए, वो ये ना घाम लाग गए भाई को। अच्छा तू जा भाई यार, भड़कावत नहीं है, हटा। भड़कावत नहीं है यार। सही बतावत है, करिए न हो जाओ भौजी। करिए नहीं, गोर हो जाए ना। तो होएंगे, काहे तो घाम में 4 दिन से कटाई है तो और का होगा? न करावत जाबे, न जे करत रहे ओका करे देत जाबे। अरे खेत का है, कराई हम। हाँ, तो हमार खेत रहते तो हम दूसरानी अपन काटत ही काटे, तो का करे, हमर खोचत आ, भड़कावत आ। खोचत थोड़ी, जौन सही है, ओका बतावत है। अरे सही है, तो अपन काम करती हैं, अपन काम करे में कौन शर्म है? ए, बहुत शर्म है बे। नहीं, नहीं, यहाँ मनई का कही है। चला, हो, चली घरे। मनई ये ले कटावा। अरे, जब मनई मिलते नहीं ना, तो का करी? अरे, मिली है एक आध महीना में। अब काम खराब ना हो जाए। का 2 महीने में का बाटे, ऐसा कि हम रह गए, एको दनो न मिले, का 2 महीने में। तो मनई ना मिलता, मशीन बोलाए ले, कटाए ले। अब मशीन यार, ये होती नहीं ना, कहाँ जाई हेर के लावे मशीन, हम जेब में धरे यही। जानो भौजी, चली जा घरे, कटिहे अकेले। का करे का है? अब काटे। कटिहे अकेले, का करे का? काटे ही पड़े। घाम लागत है, देखा था, मैं करिए हो जाबू। अरे तू जा यार, इनका काहे जा? अरे हम तो जाते हैं यही। चला काटी हम तू। हमसे बड़ा कहाँ, ऊपर से कहा था, चला हटा, जा। अरे तो हम तो जा अपन काम करा, हाँ। जा तो चला कटावा नहीं, जा अपन काम करा। राड काटा भाई। हाँ, जा अपन काम करा। जान ले भौजी, उनका करिए हो जाबू, घाम लाग गया तो। अरे बैठ के कटाए ले, उनका सबे भड़कावे, भड़कावे जाए। हमसे बनत ना है, तब जबरदस्ती कटावत है। बैठत बतावत ही तो, ओका जैसे काटे के बा। कुछ लौगे ना ऊपर से, का बाकी जौन चला, काटे दिया जौन बनता है। का ना लौगे? का लौगे? हम चला घरे, घरे से ना आवा काटा, ये काम रहे का। चल आवा बैठा काटा भाई, देखा। या ऐसन काटा, आवा। देखा, ऐसन कटे। देखा काटा। हमसे बना रहत नाहीं ना, तब गेहूं कटावत है। हम गेहूं काट ओट, हमसे गेहूं कटाउया तू? हैं? अरे, ई का आवारे करती है? हमसे गेहूं कटाउया गाँव? तो ई दरदिया ई का करती है? काट देबै। अरे, तो हमका काट देबू तो तू का करबू? हम गेहूं काटे। पगला, तो हमका इस तरह करती है? तो का करी? चल अपन की तो घरे। काटा ऐसे तू तो भाग गया तू। आराम से काट ले मनई खान। हमसे बने वाले ना। का भा? तू जौन हमसे वतनी बड़वारा के बिटिया तो हमसे गेहूं कटावत है। अरे तो हम जानत ही भाई बड़वारे घरे बिटिया, लेकिन ई का भाई, इस तरह ना करो ना। जाते घरे। जाते काटा। एक तो सार हुआ, का जनी कहाँ भड़काए चला गा। जौन जौन जमाती है, अब का करी हम?